बाबू से बताई देब। का कही? बाबू से बताई देब। फिर से कहो। बाबू से बताई देब। जोर से कहो। बाबू से बताई देब हो, बाबू से चब्बा चलती, बाबू से बताई दी, जा। बाबू से बताई देबी, जो, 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 बताई दे, बाबू से बताई दी, माइयो से बताई दी, दादो गहन ऊपरा, दादियो गहन ऊपरा बताई दी, हमें ब्लैकमेल करत रही। हाँ, बाबू कहाँ है? जो बुला के लेके आओ, यहीं है, हम डेराइत ना बाबू से, समझी? का डेराता ना? ना, ही जो, जो, जो बुला के लेके आओ। जो उठ, भाग, यहाँ से हट। बताई तू आवा। अरे, जो, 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 जो बुला लिया बाबू के। आज रे भैया तनी काम कराए जो, लेकिन भैया हमार काम ना करा। भैया तनी हमार बियाह कइले, भौजी अउतिन तनी भौजी से झगड़ा उगड़ा करी, लेकिन भैया हमार हमेशा गोड़े रहे तो ओसे कौन बियाह करी? पता नहीं कि ऐसे बियाह करी। वो हमेशा वो कहा था हमसे बार, "खाली तोर बियाह करा तब आपन बियाह करा।" चली देखी, पता नहीं कहाँ बाटे उन्नी मोर, तनी आवे, गोरी ओरी रखावे। कबे रतिया ते पूड़ी खाए गए रहे? हाँ, गत रहे, त नाई गए का? हैं? त नाई गए? सारे हम जाए सोचत रहे हैं, तवन हमार भैंस सारे के रहल है, भैंसिया हमार तई से समझत है ना, लागत ना है। बहाना करता सारा, तोहे कनो नेवतवे न देही। नेवता दे रहा सारे। हक, झूठ बोलत है। बक। नेवता देते न त इतना लालचिया के चला गए होते। नेवतवे ना देन त का करे आवे ते? अब एके सारे कैसे बताई कि हमें नेवता ना मिला रहा? बताए जब सारे के नेवता ना मिला रहा, सरवा हमें और अबरिया रही। का बड़बड़ात है? बड़बड़ात ना, आई बे हवा देखत रहे, हमरे साइड चूटी टहरत रहा, वो चूटी झारत रहे। चूटी टहरत, बहाना करा, ई कुल फालतू बात जिन बोला करा के हम गवई ना के पूड़ी खाए। तोहे कौनो पूछी ना, निठलवा के हवा टहरत है। अबे हम खाली हमार भैंस वाली बात रहल, नहीं तो हमका वही सारे पूड़ी खाए। का हो तोरे भैंसिया के? हैं? तोरे भैंसिया के का होई? अबे जैसे हमरे अलावा केहू लगत ना है ना केहू से, ओके आइयो लगावला, हमार बहिनिया रही है उहे। हैं? अबे तोर भैंसिया गाभिन बात है तो कब लागत तोर भैंसिया? अरे राम रे, एक सारे एक एक झूठ बोलत पागल। अच्छा कुल छोड़ी बताओ। हाँ। कलिए तोरे गाँव में कैसन सुने झगड़ा उगड़ा होई रहा का? अरे तो गाँव हो, झगड़ा झंझट होबे करे कम बेसी इधर उधर। करिए सोमरुआ देखा तई ओकरे घरा बनवाए चला जात बा एकदम। अरे तो ओकर होए बनवावत होए ना, जबरी कइके बनवावत होए, तोसे का मतलब बा? अबे ते ऐसे सारे हड़पियात के ओकरे। तो हड़पत होए अपन का कह गया, वो हड़पत अपन समझे। जवन वो देखत है ना, ओकरे उतना दिमाग हो गई, तब हड़प बनवावत। अगर तोरो दिमाग होते ना, तब हड़प बनवा लेते जानी। अबे तो सारे हम अकेले ही ना, हम पूरा गौवा हड़प लेइत। अरे तू हो अकेले ही हो, तोरे पहले बात बुद्धि ही ना है, कुछ बाटे ते करबे का? बस सारे नहीं हम। झूठ बोलत। का? चलो तनी ऊपर ही रखा एक बार। हम ऊपरी सुपरी न रखाई। बाउस बताई दे। लो चला। जात यार, तो कुछ काम रहा ले, अब आई ने। अरे बैठ, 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 सुन। का? तै तो कहत रहे हम तो बड़ा डान मनई है, केहू दब्बू ना है, हमार मन कहत काम करित, नाई ना करित, चाहे घर हो चाहे बाहरे हो, हम अपने मन के रहित है। का तोर बहनिया तोसे कहे से पोसे त चल दे लब से। अरे, ये आपस का मैटर बाटे। आपस का मैटर, खाली डींगे खोए तो आया है। डींगे के ना। हाँ। अब का बताई सारे के कि बाऊ हमार लाते मुक्का गिराई घरे में काटत हन। हाँ, अब बताए देब तो सरवा कही कि अपने बाप से डेरात है। और सरवा कहा था कि यस ना यस, जौन कोच बनी हो बनी रहे। का है फुसफुसात मने में? फुसफुसात ना आई, हम जात है जो। हट। हाँ। बहलवा के ना हमेशा घुमाता रहता, कमवा मोक चलवा करबा। करे तो इतना का टनटना दी, चार जने के मनई के बीचे में हमार इज्जत बाटे, त इज्जतिया तै ले ली थी। कमवा के करी? तै किथा बदी है? आय? तै किथा बदी? हम चली गोहरी रखी अकेले? हाँ। हाँ। तो चलिए मेहरारू वाला काम हम करी। और का? चलिए जल्दी कराओ, तबे कहत रहे बियाह कइला। हाँ। भौजी तीन करौतीन। भौजी तीन करौतीन। तो भौजी के तोरे लिया के हम गोबर पथवाइब का? तब का करइबा? हाँ। हाँ, का करइबा? बड़की, यही के मारी हम सोचत ही, तै चली जाती ने जल्दी से, तोर पहिले बियाह कर देब, तै हट जाबी ऐसे ने, तो हमार मेहरारू वही राज रजी, राज। तोरे छतिये पे रहबे। हमरे छतिया पे रही है। और मुंह का? दरबू हमरे छतिया पे। और का? और का? जल्दी जल्दी रखावा, का बतियावत है यार? हाँ। ये तो गील बा, हऊ वाला चला जल्दी जल्दी, यही वाला, अच्छा। यही वाला। उठावा। चल नो ले। समझे रही है। धई दे। हाँ, अब पूरा रखावा। कैसन पूरा रखावा रे? पूरा ना रखइबा? नहीं। के रखाई? हैं? हाँ। कैसन के रखाई? हाँ। तै कौने दिन राती बदे आई रे? तू कौने दिन काम में आइबा? सिर्फ लफड़े ना घूमबा? कहाँ घूमी ते रे? का करते यहाँ जाई वहाँ? अरे तो मिल गया तो क्यों बतियावे लागी थे? बतियावा मत, कोनो बहुत बताई देबे। नहीं, बाबूजी ने बताई, जल्दी काम करावा। चल, अच्छा, ठीक हो गया, हम करत हई। जल्दी कुल काम कई ना, अबे हम आवत हई। ठीक हो, जो, जो हम कई ना आवत हई। ठीक बा। जो हम ये मनावत रहे ते जाती जल्दी। हेलो, हाँ पुजारी, कहाँ बाटा? आवा, ये आवा, यहीं बगीचवा में आवा, हमरे भिटौरवा लाए। हाँ। आवा, यहीं बैठा राजू, मस्ती कइ आए। राजू, तोहरे बिना हमार जियरा लागत ना है। आवा। हाँ, जल्दी से आवा। रखत है, आवा। ससुर मटर गश्ती करे के समय ह, त चली हम बियाह शादी कइली। अब बियाह कइली, जौन बहिन बाटे, हमें खुदे एकदम हुरपेट के धइन आवत है। अब चली हम बियाह कइ के लइके आई, हमरे मेहररुओ के सासत करे। हैं? ससुर कहीं नहीं क्या? का करी, हमार बहिन हो त हम एक एक मुआई नाहीं थे एकदम से। एक दिन ससुर बोलाए, अबे तक अइबे ना करें। का यार सन्यासी? हाँ भाई। अरे फोन करे यार, काम करत है, छोड़ छाड़ के भाग, का होए परा? कैसे? कमवा मुआ ना करे के मना कहत भी। का करी अब, तनकी जानत है, हमार शादी बियाह होए के बाटे, अब इधर उधर लड़का बच्चा हो जात है तो करही के पड़े। एक मारी हम बियाहवा ना करत हई। का करी यार, हम तो कई फंस गए जाना, हम सोचे तनकी कुछ दिन ना करब, अपने हर मौज मस्ती करब, डोलब टहरब। तही यार सही है। ई मारी हम बियाहवा ना करते ही ससुर, कि बियाहवा अब कई लेब। हाँ, हाँ। हाँ, तो एक तो जौन चरचरही बहिन हमार बाटे, अब मेहरारू से हमरे झगड़ा करी, और हम ना चाहित कि हमरे मेहरारू के कुछ बोले। कान ओकर बियाह कटौ कई देते हैं, हर जाए अपन घरे दुआरे रहा, छोड़। हैं, बियाह कर दी? बियाह सियाह कइ दे, ओकरे बाद अकेले तब 2 साल रहबे, 2-4 साल हर बार। कौनो लड़िका बतौते ढंग के? लड़िका एक ठे बा। बा? हाँ, लेकिन तनके कम पढ़े लिखे बा। चली बे, खाली हाँ, हमरे छतिया पर, हाँ। खाली झूठा उसे, अगर वो हमसे पूछे उछे ना, हाँ। तो कह दे, "हाँ, लड़िका बहुत पढ़त लिखत बा, तैयारी करे वाला बा।" कह दे, "आईएएस के तैयारी करे वाला ना है।" कह दे, "आईएएस के तैयारी कर तो बस वो डीएम बन जाए।" हाँ यार, हाँ। ऐसे कह दे, हाँ। हाँ, कहे से हमार बहिनी थोड़ा पढ़े लिखे हो ना। हमार तो बात माने ही जाए। उ सबकर बात मान जाए, हाँ, खाली हमरे बात ना माने। हाँ, हाँ, ते लखरवन ना डोला टारत का करे, तोर बात माने। तहूँ सारे हमें लखैरा कह दे रे। अरे, जब वह है तो कही का? बस सारे नहीं तो तोरे साथे ना रह लायक। अच्छा, अच्छा, ठीक ना कहा। हाँ, पागल सारे नहीं तो ते हमें सारे निकम्मा घोषित कर दिए एकदम से। ले, हो तोर बहिनी आवत देख पे। का हो भैया, ऊपर ये रख चुका? आय? ऊपर ये रख चुका? हम रखत रहे, ये आई हमें मने कह दिए से। अरे, तही फोनवा कई बुला रहे, हम अपने आए हैं, रख, हम जात है जे। तारीख देखा। हम तो कहे तो कुल ऊपर ये रखना होबा। हैं? करे, हम मेहरारू वाला काम करब, हम गोहरी पाथब और गोहरी सरियाइब। मेहरारू वाला काम है ना, अच्छा वो जानते, चाहे तो एक काम रखे है। कौन काम रखे? एक चल बताई तो चला, अगवा चला। चल, अच्छा, चल, तू सस्ते काम मेहरारू वाला काम हो तो ना कबे, चला आगे तो, चला बताई। ई मनइवन से हम बात करे है। तोहे गिट्टी थिमावे के बाटे, तो बनावे के बा बस मसाला वसाला। मसाला बनावे के बा? हाँ। ये काम करे के बा तोहे। गिट्टिया कहाँ से भरे खोन ये गिट्टी तो सरवा है ये बा। ये गिट्टिया भरत अब से हम आवत है। चल अच्छा जो। करे रहिया बढ़िया से की है, ई ना फिर चलाए। हाँ। ये हमार बहिनी है ना, हमें खटाई के मान ना है। ई ससुरी पता न कहाँ से आई आल करत है। का यार सन्यासी? हाँ। ई का करते? अरे यार। अरे यार, हरदम खटत है और खाली। का खटी सारे, अबहीं तक निखट्टू कहत रहे हैं। तोके देख लेई से तो हमरे जियरा में जीव पर गया रे। अरे तो असला दोस्त है हमार। ते अगर लड़की होती ना तो हम तोसे बियाह कइली सारे। सारे, यही कुल तोके सूझत फालतू की बात। अबे सारे, ते इतना हमार खास दोस्त होई है, हम केतनो टेंशन में रहित ना, तो तोके देखते तो हमार कुल दुख दूर होई जात है। हाँ, हाँ, तो ये खाली शादी करे का और करते। तो सारे कैसे साथे रहबे रे तब? अरे बिना शादी के साथे ना रह सके। हाँ सरऊ, एक तो तू एक समय रहल सरऊ, दिन रात हमरे साथे घूमत रहे। अरे समय समय की बात होता, हमार तो शादी ब्याह होइ गए, लड़का बच्चा होइ गए। तब ई बतिया कहा थई ने, हैं, कि हमरो शादी ब्याह होइ गई तब? तो मेहरारू से लात खाए के तोहे आदत पड़ी हो। अरे तैसन तैसन ना मेहरारू हो जवन लात मारे। अरे सरऊ, हम देखे रहे, देखे रहे जब पढ़े लिखे हो। हाँ, पढ़ी लिखी हो तबे लतिया बा सरऊ तो है। हाँ, कि तो के समझावे। हाँ। तब एकर मतलब ते अपन शादी अनपढ़ से करबे का? सारे हम बियाहवे न करब रे, हम तोरे बिना न रह पाई। तोर बियाहवा होबे न करे, ना होए बियाह तोर। हमार बियाह ना होए? नहीं, ना होए। के कहत रहा? अरे सबई कहा था, और सबई कहा का, जब हम देखी त फालतू यार टहरत रहत है, कौनो काम के न धंधा के। एक ठे तोर बहिन बा, पता न कैसे तोके डांट मार के का कह के तोके कुछ काम धंधा हर बार करवाए देत है, ना तो हर बार फालतू ही घूमते। और खाली बड़ी बड़ी डिंग बे हम केहू कहाई ना करित, अपने मन खाई, अपने मन काम करित है। अच्छा। तो ये लेबराना में लगा है का इस साइड? हाँ, सारे हमार बहिनिया आई ले, कहत हुए कि उनकर घर बनत हुए, 500 रुपये सजवा के देंगे। हाँ, अब सही। का रे, सबेरे से बतियावत ही हमने, संझा होइए, एको दाईं मसलवो ना लइए, अब 500 रुपया बैठी बैठी मिल जाई। अरे मिले, काटू देही तोहार। का कटिहैं ससुर? न कटी? नहीं। हमार बहिनिया समझ ले, हमार बहिनिया गब्बर शेर हो, समझा? तुरंत हूँ ऐसे करी ने, मूत देइहैं सब खड़े खड़े। हाँ, देखित है का आवत जैसन डांटत तोके ने, वही तरह डांटे तो न। अबे हम केहू के ना सुनी, समझे? कैसे? हम कहे, हम तो जय दाय आए तोके तय दाय देखे तोर बहिनिया डांट डांट ले जाए काम करावत है। अबे हम केहू से डेराइत उराइत ना है, समझे? हमसे फालतू जिन डींगा कर। का हो भैया? हाँ? किधर थिमाया है? अरे थिमाई चाहे ना थिमाई, ठीक है, ले आई तो तै अपन जाई कर ना, हमसे का गोरात है? पैसवा ना देइहैं। अरे ना देइहैं, ठेंगे से ना देइहैं। अरे सबेरे में जब से लगा तब से कमवा करते ही तू तो शांत रह, तू जा अपन काम करा, उ मुँह उठाई चलावत है, बिगाड़ सकता है। ओके जिन बोलता है, हमसे बोल, बैठ बे बैठ, बैठ जाए जिन कहता। बाबू से बताई। ये जो, जो, जो भैया जो। का है, फुसुर देते यार, मान जाते। तै जो घरे वाली बात हो ना, जो, जो, जो। थिमाया ना, पैसो ना देइहैं। बाबू जिन बताई। हाँ, बाबू से ना बताई, काहे तू कमवा ना किहा? कमवा तो हम करत रहे है, वह सरवा आइया तो हमें रोक देत रे। हाँ? हाँ। तबे कही था मत घूमा करा। हम कहाँ घूमे करे? अच्छा, यहाँ बैठा है, तबे से हम बैठले ही ने। हम कतौ गए रहे? ना गए ने। चल, अच्छा, तू दूसर काम करा, तो दूसर काम बताई। चला। चला, हो पाइप बा, पाइप फैलाई के खेत भरना बा। अब खेत भरी हम? और का? हम खेत ओत ना भरब। तब के भरी? तू जाइके अपन भरा। मनई ना चलन, वो समझे रही है। नहीं, जब का करबी? बाबू से बताई दे। नहीं, बाबू से बताई, बाबू से चला, बताई, तब चला। का यार सन्यासी? हाँ। ई का करते यार, कैसे पाइप वाइप फैलावत है बन्ने? यार, वह बहिनी हमार कहे से खेत भरे बदे, तो वह हम कहते इस पाइपिया लगाए दी। और बता, कहाँ तक हेराई जाते बे, ना दिखाते? का करी यार, कुछ घरे काम धंधा करे के पड़ जात ने। अब तोरी ना निठल्ला है ही ना यार, वो अटारी। मतलब हम निठल्ला है? अरे पता न कैसे टेढ़ो सोझे का काम कर देते, तो और का दिन भर घूमता है, निठल्ले न कही जाबे। अच्छा। हाँ। यार ये जा दे पा खेत भराई बाद में। हाँ, छोड़, चल। ई बताओ, सोमरुआ के यहाँ से आज न्योता आए रहा कि ना तोरे? न्योता तो आए बा हमरे। तो सरवा, हमें न्योतवा काहे ना दे? ए यार, ताक यार, ताक। हैं? तोके ना मिले। अबे, हमहू के न्योता मिला, तब तो हम पूछे सरऊ। अरे, मिला हो तो मुँहारे का ना बतियाते। अबे, हम ओवा बहरिए देखत रहे हैं। कुछ ना है, खाली एक ठे बहाना कर, तोके ना कुछ मिले। पगले है का सारे? बस। हमें न्योता दे रहा, हमें कहा, "भैया, सबके लिए आई का आया तू?" हाँ। हाँ, यही हम खेत सब, बल्कि सबसे मने करे हो, देखे उ नहीं आवे। अबे सारे ते। हाँ। अच्छा, मान ले, अगर वो मने कह दे सब में, ते अपने न्योता न लिए चलबे हमें। के लिया क्या है? अरे, साथ ले आ गया, वो क्या करे, वो देखा, वो निठलवे के साथे डोल अटारा तो लागत ही हो, फालतू ही हो का? अपन इमेज तो खराब करे चला वो। अरे, इतना हमारी बेइज्जती गाँव होत है। बेइज्जती होए, बेइज्जती लायक काम करत है। का कमवा करी बे हम बेइज्जती के? करे, जब कुछ काम धंधा ते घरे करबे न करबे, फालतू दिन भरे हरवा टहरबे। अबे ई बताओ, हाँ। पाइप सरऊ हम फैलाए, पानी भरे जाते ही खेते में। अरे धन मनाओ, तोर एक ठे छोट बहिन हो, पता न कैसे का तोरे काने में फुसकत है, वह ते डर के मारी भागत है, ना तो हमें लागत कुछ करते उरते नहीं। हाँ, ची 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 न करा कर हमसे। अरे सारे, हम तोके इतना मानी थे, तो सारे हम ऐसे बोले हमहू तोके बहुत मानी थे, ना? तो हमार बेइज्जतिया का करते थे? तोर कमवा ऐसे देख के करी थे। कमवा देख के। हाँ, अगर तोके ना मानित ना, तो तनिका से खाली टुनका देते, लब से पहुँच जाई थे। कुल छोड़, हमें पूड़िया खाई लिया चलबे। बहुत दिन होइए सारे पूड़ी खाए रे। ना, मन ना कहते यार। हैं? मन ना कर लिया जाए के। बैग सारे नहीं थे। एक तो सारे हमार बहिनी हो गई, जौन जौन खाना बनाई दे दिए, सारे खाऊ के ना मन कहा। खाना वाना बनावे ना, सहूर का करे? सहूर बा, लेकिन हम कमवा ना करी इतने। हाँ, तो का ले जा, कुछ देबे न करबे, तो का बनाए हो? अबही बात ते सही पकड़े हैं। करे यार, तब का करी? का रे? मशीन चलाई दे, खेते में पानी जात बा, देख लिया मन एक ने। हम ना देखब, जाई ते चला, यही अपन जाई देख। कैसन हरदम अड़ा हुआ थे यार? ओके। हैं? कैसन हरदम अड़ा हुआ थे आके? जो हट यहाँ से भाग, दिमाग मत खराब है। अब एक आध जूता जड़ दे। जाबा कि ना जाबा खेते में? ना जाब। सोच ला। सोच ले। बाबू से बताई दे। नहीं, नहीं, जिन बताई, जिन बताई, हम चल। जाबा कि ना जाबा? हाँ, हाँ, जाब, जाब, जाब। जात है, हाँ, मनई ना चला जाए खेते में। हाँ, तुरंत, तुरंत जात है। पाइप वाइप फटाता ना। हे भैया पुजारी, ऐसे न हुए ना कि पानी अब मशीन चलाए दे बाटे, हम जाती खेते में ना। खेते में तो जा यार, ठीक बा, लेकिन हमें एक ठे बात ही बतौते यार। का? देख, हमार ते बहुत पक्का दोस्त है ना। अरे यार, कहबे तबे का, तै सारे बताए न, तै लड़की होते तो हम बियाह कइ ली, तबे तै कहते पक्का दोस्त। अच्छा, ये बता, तोर बहनिया का फुसकत तोरे कनवा में, ते भाग जात है? यार, उ घरे वाली मैटर हो। ए, बताए दे यार, का बात हो गई? नहीं यार, जाए दे। अब ये करबे? अब तूने कहा पक्का दोस्त है। अच्छा, ठीक हो, दोस्ती के नाते हम बतावत ही। हाँ, हाँ, लेकिन बता। केहू से बताए जिन। अरे का बतावत? उ हमसे उहे कहत है। का? कहत न चलबा तब बाऊ से बताए देब। बाबू से बताई दे। हाँ, अबे सारे बाऊ हमार बहुत मारत हन, गिराए गिराए लाते मुक्का लोढ़ाए लोढ़ाए मारत हन घरा में। एक मारी अब बताई दी, बाऊ मारे लगिहैं। तो एकदम पागल उगल है का? का हम पागल है सारे? अरे तोरे बाबू के मरे तो 4 साल होइ गए। हैं? तोरे बाबू 4 साल मर गए, भा मरे। का मजाक करते सारे? तोर दिमगवा फेल होइ रहा। जब तोर बाबू मरे, हाँ। दिमगवा तोर फेल होइ रहा, पगलाइ गए ते। हाँ। तोर तो दवाई वाई भइक बहुत, तब जाके चनकी ठिकाने है। कभी एकर मतलब बाऊ ना है का? ना, तोर बाबू 4 साल पहले ही मर गए ना। अबे तबे हम बाऊ के एक्को दिन हम घरा देखी त ना है। और हम तो आधा डर के मारी हम उन्हें ना खोजित, कबे बाऊ लगिहैं हमें मारे। हाँ। हाँ, एक मारी हम दिन में निकरी त राती में घरे में जाई थे। जइए तब तो यार, नहीं बाऊ एक्को दाएं तो दिखाल जरूर होते हैं। तब हम कही का करे कनवा में कर बहनिया कहे के जात यार, अबे बेचारा हम चला बाऊ जाता। पहले डेरात रहे, उहे हम सोचे, अबे बाऊ मारे हैं, भाड़ में जाए पानी और पाना। हाँ। हाँ, अब हम बताई तो न जाब खेते में सारे। हाँ, छोड़ जा दीजिए इनका। हाँ, एकदम जाबे न करब। अब अबे मौज कर यार। हाँ, मौज करब। हाँ, हमें बहुत ब्लैकमेल करे। हाँ। हाँ? तो तू बैठा ही है या? का करी? कोलू पेरी? खेतवा में के जाई पनिये देखे। तार मौसा। अरे। हमार मौसा? और कौन है? तार मौसा लखन का? हम न जाब, जवन करे को कर। पानी तोके बरावे के ना, जाई खेते में बराव, हम न पानी बराई। सोच ले अब्बे। अरे सोच ले, सोच ले, जवन करे को कई ली जो। तहार ते हम का का करी, तुहे खुदे ही ना पता। अरे जो जवन करे कोई कई ली जो, हट यहाँ से। सोच ला। हाँ, सोच ले, बोल। बाऊ से बताई दे। का कही? बाऊ से बताई दे। फिर से कहो। बाऊ से बताई दे। जोर से कहो। बाऊ से बताई दे, बाऊ से चब्बा चलती, बाऊ से बताई दे, जा। बाऊ से बताई दे भी, जो, जो, जो बताई दे। बाऊ से बताई दी, माइयो से बताई दी, दादो गहन ऊपरा, दादियो गहन ऊपरा बताई दी। हमें ब्लैकमेल करत रही। हाँ, बाऊ कहाँ है? जो बुला के लेके आओ, यहीं है, हम डेराइत ना बाऊ से, समझी? का डेराता ना? नहीं, जो, जो, जो बुला के लेके आओ। जो उठ, भाग, यहाँ से हट। बताई तू आवा। अरे, जो, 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 जो बुला लिया बाऊ के। देखा। अरे, अरे। तोहे बताए न होइत ने, तब पता न कितना दिन तक ऐसे तोहे हड़काए के रखे रही होते। अबे हमसे काव काव ना करवाते, हमसे गोबर पथवावे, भैंस वैंस कुल गोबर कह दे, गोबर हम हाथे हाथे उठाई। हाँ, तू है खाली एक ठे पाई रही तोहार कमीने। हाँ यार, हाँ। यही से कही ते हमार पक्का दोस्त है। हाँ, तो पक्का दोस्त हमें माना कर, अब जवन कही ओके करा कर। अगर ये पहिले में हम बताई दियो तोसे सरवा, आज हम सरवा 2 साल से लटका है यहाँ, 2 साल से खटावत खटावत देखत है, पहिले हम कितना गोर रहे, देख कितना करिया होइ गए। बात तो सही है। अब सन्यासी एक बात कही, तू हमार बात मान ले यार। हाँ, बोला। अब यार हमार डोला टहरब कुल छोड़ छाड़ दे। हाँ। कायदे से काम धंधा करा, तोरो शादी विवाह कराए देई। तो हाँ यार। तोहू राज रचा, का झूठे यार टहरत है। ई बात तो सही कहा पुजारी। अबे तक हमहू ढिलईपन यह बदे करत रहे ना, हम सोचे चला बाऊ हैं, देखिए तकिए। हाँ, हाँ। तो मान लक हमार याददाश्त ना रहल, बहिनिया मान ले जौन करत रहल हमरे हक में अच्छे बदे करत रहल। अरे ना तो सुधारत रही जाने। अब लेकिन यार, अब हम खुद सुधरिया बा, वो समय हम तो सोची यार, बाऊ हन, बाऊ अपन पूरी जिम्मेदारी देखिए, बाऊ कमात हन। नहीं। एकर मतलब बहिनिया हमार कहाँ कहाँ काम कई के पैसा लेके आवत रही ने। हाँ। नहीं तो बतावा, कहाँ से घरे खर्चवा चलत अब ये कुल सोच समझ ले, अब ओके बहुत बेचारी हराम खटे जाने। चलते, अब हुआ देखा, खरभन के घर पलस्तर होत रहा ने, चलते अब खरभन के घरे हम लेबराना करब यार। काम धंधा तू करा, तनकी सही हो जाए, हम तोहार शादी ब्याह कराए दे। अरे भैया, बात एकदम यार, चल। ठीक बा।